खाती। अरे बिटिया, हमरे खातिर कुछ ना लेके आओ खाए खातिर, हाँ? सिर्फ तू आ जाओ बिटिया, हमार हो, ए बिटिया, तू सिर्फ आ जा बस। अरे नाहीं मम्मी, ऐसा थोड़ी ना। अच्छा चलो, तू नहीं खाबू तो हमरो दू दू ठो भौजाई है, उन्हन के खातिर का ले ली, बताओ? अरे बिटिया, तू अपने भौजाई खातिर चाहे जौन चीज लेके आओ, हम नाहीं रोकत है ओकरे विधि, हाँ? अरे तू बस हमरे दुआरी पे चली आओ, रौनक होइ जाए हमार, बस हमार बिटिया हो, जल्दी से आ जाओ। सोचे रहन छोटकी भौजी खातिर पायल बनवाए रहन, उहे लई आई। बड़की भौजी खातिर भी पायल लई आई, नहीं तो बड़की भौजी गुस्सा जाई, उनके खातिर लेके आइब, उनके खातिर नाहीं लेके आइब। हैं? का कहत है अम्मा हुआ? जैसन तहार मन कहे, जौन सोचा तू। अये अम्मा सुनो, उनके लोग के खातिर बनारसी साड़ी लई आई कि शिफॉन के साड़ी लई आई, कौन साड़ी लई आई बताओ? अरे बच्ची, जौन मन कहे उ लई आओ, हमें का पता बनारसी नारसी कौन मेर हुआ था। अये मम्मी, उनके लोग के कह दो खाना ना बनइया, ठीक है? हम आइब तो मिल जुलाई के बनवाई लेब उनके लोग के साथ, हाँ? हाँ, कह दो मम्मी, हाँ, टेंशन ना ली है। काहे के? आखिर उन्हें का कनिया दू दू मिली है ना, हम बताइ देत ही, और दोनों मिली खाना बनाए दिए। मने तू अइबू तब खाना बनाइबू फिर खइबू, हम बताइ देत ही दोनों मिली का। नहीं माई, तो बहुत रगड़ा हेरा था, हाँ, हमरे दोनों भौजाई का परेशान कर दिया था, हाँ? नहीं कहे के बात है, ठीक है? भौजी, दोनों भौजी लोगन के कह देना, काम धंधा ज्यादा ना करे करे, हाँ, ई ठंडी में ठंडी लग जाई तो बड़ा दिक्कत होई, हाँ। ई ना तो कहत है, अब बता भौजी, भौजी के स्वेटर उटर बाटे, साल वाल की नहीं बाटे, हाँ? नाही, नाही बिटिया, दिलवाए रहन हम स्वेटर साल वाल, हाँ, कुल बाटे उन्हन का। माई तोरे बाटे? हाँ, हाँ बिटिया, हमरो बाटे, हाँ। अये माई, तोरे खातिर हीटर लई आई का? एकदम गरमा गरम करी है, बता। हाँ बिटिया, हीटर भले लई आओ तू, राम जाने इतना ठंडी पड़त है बिटिया कि का बताई। राम जाने इतना ओसा गिरा बाटे, इतना ओसा गिरा बाटे। हम तो घर ही में रहत हन हमार बिटिया हो। राम जाने तबो, हाँ, तबो इतना ठंडी लागत है, हाँ, साल स्वेटर ओढ़े है, हाँ। चल मम्मी, ठीक बाटे, हाँ, गाड़ी बुलाए रहे ना, निकलत है, हाँ, आ गया बाटा। हाँ, हाँ, ठीक बाटे बिटिया। ठीक है मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। दुल्हनियन के बताई दी, अब्बे अपन उन्हन खुदे बेबत कइ दिए, एकदम जौन खाना पीना तैयारी करिए, हाँ, उन्हन के राखी ननद आवत हन फेर बटवाली, तो काहे ना उन्हन बनइए तनइए, हाँ? आ कौन जरूरत बाटे ये के, मने थकी हारी आई है, फिर चलिए यूं मथिए, हाँ? जाती दुल्हनियन का बुलाए के कह दिया बे, हाँ? अये दुल्हनिया, दुल्हनिया। का अम्मा? अये आओ तू दुल्हन। आवत है अम्मा। बुलाऊ है का अम्मा? अरे बाप रे बाप, दोनों जनी आइ गई। कहत है ना, बिट्टी आवत है, हाँ, खाना वाना बनाए दो एकदम बढ़ चढ़ाई का, हाँ। दीदी आवत है? हाँ। आपन दीदी कितनी अच्छी है ना छोटका। हाँ, और सब मने का नहीं। अच्छा अम्मा बताओ, का बना दी उनका खातिर? नहीं अम्मा, हम्मे बताओ, हम बनाइब। नहीं अम्मा, हम बनाइब। नहीं, हम बनाइब उनका खातिर बढ़िया बढ़िया। तो हम बनाइब ना उनके खातिर बढ़िया बढ़िया। तो हम बनाइ देते हैं ना छोटका। हाँ, तो हम बनाइ देते हैं ना दीदी। अरे तो चुप रहती दोनों जने दादा, हमहूँ बोले दिया बू। हाँ, एक जने वहाँ से यहाँ से दोनों जने एकदम मचाए है, हाँ? अरे दोनों जने मिलके बनाई दिहू। हाँ अम्मा, ई बात सही बाटे। घरे के दूध बाटे, खीर बनाए उठी, अब पूरी और आलू के सब्जी बनाए उठी गरमा गरम, हाँ? और जनबे कर तू ठंडी में पूरी सब्जी गरमा गरम खाए में केतना नीक लागत है ना अम्मा? हुआ। हाँ, हरियर धनिया उनिया मिलाए के खूब नीक के जीरा उरा छौंक दिहू, हाँ, एकदम नीक का, हाँ। अये अम्मा, पाव भाजी उन्हें बहुत पसंद बाटे, वो बनाई देत है। जौन मन खाए वो बनाई दे, वैसा पाव भाजी ढबेली उन्हें बहुत खाती ना। ढबेली नहीं अम्मा, दाबेली। हाँ, हाँ, वो। उ का है ना, हम गए रहे ना, तो वो हमें बहुत बना बना खियावत रही, का कहे दाबेली? हाँ, दाबेली। हाँ अम्मा, उनका ना डोसा, इडली, सांभर, ये कुल उनका लोग के बहुत पसंद बाटे, हाँ। दाल भात तो मानो छूबे नहीं करती उनके लोग। ये दुल्हन हमें बहुत जूड़ी लागत बाटे। अजा तोहन लोग बनइबा, हाँ? कहत रही कि गाड़ी आई गया वहीं घर ही, हाँ? अब तक तो निकल गए वहीं हमार बच्ची, हाँ? जा बनाओ तारे लोग। का हो ये बैठी हो बूढ़ा, जाए के घर में तू बैठो, हाँ? एकदम हवा चलत बा, साए साए में बैठी हो। तब का हो अम्मा, देखा तो जनाते नहीं बाटे, अबे देखा तो पता चलत बा दोपहर से लागे दोपहरिया बा। ठीक बाटे, तोहे लोग जा बनाए डारो, हम जात है ये बोला रहा, ठीक है? ठीक बाटे। ये दीदी, कंफर्म करा का बनी? अरे कहत तो हई, खीर बनाए दिया, दूध बाटे घरे के, मदियली में गरमाए के रखे हई, हाँ, वह खीर बनाए डारा, अब पूरी और सब्जी, हाँ, आलू के, एकदम गरमा गरम खइया, हाँ, दाब का। हाँ, ठीक बाटे, तो वह बनाए डारा जीजी। हाँ, हमू बनाए दिया, तू दाबेली बनाए डारू, ठीक है? खूब नीक का ना डाल के। संजग बनाए डारा दीदी हो, ठीक बाटे। चाय नाश्ता पहले चला बनाए डारा जाए, पहले इहाँ चाय नाश्ता दे दिया जाए, ठीक है? आओ, आओ बिटिया, राम जाने तोहार राह देखत देखत हमार अखिया चरराइ गया एकदम, हाँ? आवत है माई, पा लागी माई। खुश रहा। बेटा, नानी का पाँव छू लो। नमस्ते नानी। खुश रहा बचिया, खुश रहा। बिट्टी भी लइया, बहुत नीक करियो। का है ना, बड़ी जिद करे रही कि हमहू चलब, हमहू चलब, हमहू चलब, हाँ, तो कहिन कि चलो घूम आओ नानी की, का भय बात है। अच्छा बेटा सुनो, यहाँ पर किसी से लड़ाई मत करना, ओके? एक तुम्हारी छोटी मामी है, एक तुम्हारी बड़ी जाकर पैर छू लेना दोनों लोगों का, अभी तो किचन में होंगी। ओके मम्मी। बहुत ही अच्छी बिटिया बाटे, राम जाने मम्मी का बताई, बहुत ही अच्छी बिटिया बाटे। हाँ, भगवान एक्के ठो दीन, लेकिन बहुत ही नीक बिटिया दीन है एकदम। मम्मी इतनी संस्कारी, इतनी संस्कारी है मैं कि क्या कहूँ। हाँ, और पढ़ने में मम्मी, हाँ, पढ़ने में एकदम फर्स्ट, हर सब्जेक्ट में फर्स्ट आती है। पढ़े जाती बेटा। बता दो मम्मी को कितनी क्लास में हो बेटा? 5 में। ये बेटा, चलो अब चलो रसोइया में चलो, तोहार भौजी लोग चाय नाश्ता बनाए हुए हैं, चलो घर में चलो, ठीक है? चलो वहीं अबे तोहरे भौजी लोग दिहैं, ठीक है? ठीक है मम्मी, चलो वहीं चली, हाँ।